ई तीनों मिली कहाँ मरि गई, नाई देखाई परत ही। मोटकी, ये मोटकी, ललकी, दखिनहिया रे, कहाँ तीनों मिली मरि गयो? का बताई भइया बाबू लोग, ई हमार तीनों पतोही अतनी मनबढ़ होइ गई, अतनी मनबढ़ कि हम कौनो बताए नाई सकित। तीनों क तीनों यक्के मेर ही, यक्को बिच्छे बरावे लायक नाई है। तीनों एकदम मनबढ़ ही, खाए खाए बौराई गई कुल दलिद्दरन के बिटिया। कहिए तो देखे नाई रही, आई यहीं देखी कुल मेर मेर के बौराई गई कुल। यस खाना पानी तो चेते न रहत, अबहिन कुल सौते होइहैं, हम जानत हई। हाँ, का हुआ अम्मा, का इतना जोर जोर से बोलती है? हाँ, कौनो काम रहा का? ई कुल छोड़ो, कहाँ हई वनके दुई जनी? अब तू कहाँ रही? गए रही कहूँ घर दुआरिया दिया बे? अरे नाही अम्मा, अबहिन इहाँ आवत है गोबर पाथी के। लइ गएन गोबर पाथन, पिछाड़ी काचन, भैंसी खटायन, अभी ने कुल काम के वो गोबरा पाथ के खेतवा से अउते है, ये मोहरा पहुँची देन। तैसे तू बलावत रही तो कहन देखी का अम्मा बलावत ही। खाना वाना खायू? अउ वनके दुई जनी, वनके दुई जनी के तो कौनो पता बाय नहीं का करत ही। अगर आज उनके लोग सोत हुई तो जान ले मोटका, आज उनके लोग का खैर नहीं है, आज उनके लोग हम घर निकाला कई देब, तना उनके लोग जाने रहे। वनके दोनों जनी भतरा काटा हुआ बौराई गा ही एकदम से खाए खाई के। का जनी अम्मा, सोवत होबे करिहैं। कहे रहन दखिनहा से कि खाना बनाए ढारी, लेकिन वनके दोनों जनी अपने पटीदारी में खाना बनौती नाई। अब हम कुछ बोली तो कहिया कि वो बोले वाली तू बड़ी बड़कवा हुआ तो रोब झारती हैं, ऊ देखावती हैं, ई नाते हमहू कुछ नाई जाइत कहे। हम कहेन छोड़ा, अब जात हई, कह के आई नाई बनाए हुई तो हम ही बनाई दियब। अब अभी सोते हुई का जनी, बलाओ देखो, बलाओ तो है कब से, देखो का करती हैं। ये जुल्फैया घुघटारी रे ललकी। होई गे बुढ़ंचक भी नहीं होई गे। सुबेरे रे सुबेरे उठत एतना ही चिल्लाए लागत ही बुढ़िया कि कौनो का बतावे, कौनो हद नाई है। आवत हई अम्मा, रुक जा, आवत हई। आओ ना, पहिले ई बताओ ई कि सुबेरे के 10 बजे तो खाना वाना बना कि नाई, मने चाय वाय मिली कि तोहरे लोग के सुतइये नाई बनाई आए, कब से सोवती है तोहरे लोग, जात ही लढ़िया ना धए, नींद नाई पूरा हुअत, सुबेरे आँख नाई खुले जात, वह कहाँ घुघटारा गोरहर का जुल्फाहा कहाँ है बे? सबसे ज्यादा उहे मनबढ़ भय बे घर में। खाना वाना बनाए रखी नहीं है कि नाई, तहूँ सोते रहे। नाही अम्मा, आज हमहू सोते रहन, हमहू आज खाना नाई बनाएन। बड़की जिज्जी बाहर के काम करती हैं और हम घर के काम करी। अब वह आ है आराम फरमाओ, वनहू काम करी, एक टाइम वह बनाए, एक टाइम हम बनाई। नाई हमहू नाई बनाई, संझक बनाए रहन, सुबेरे हम काहे बनाई? वो बनावे, सुबेरे सोई है, अभी तक उठी नाई। तोहरे लोग के मन बढ़ि गया बा, हैं? मन बढ़ि गया बा तोहरे लोग के, और कुछ नहीं। कहाँ है, कहाँ है वो भतारा काटा जुल्फाहा गोरहार का? आज इनसे हम घर से निकाली देब तोहरे दोनों जनी के। घर ही बनावत खियावत मरी जाती है। हे देख ले अम्मा, हम्मे कुछ कहाव ना जानी, हमार कौनो एमे गलती बाय नहीं, सारा गलती नहीं ललका जिज्जी बा। यक्का काम करती नहीं, एक अक्षर पढ़ लिए हैं तो का घर के काम नहीं करी? हम नौकरानी आई, हमहू नहीं करब। एक टाइम बनाइब, एक टाइम न करे बनावे, हम नहीं बनाइब खाना पानी। अच्छा हे दखिनहा, देखो अम्मा से लड़ो ना, जानियो, ई कौनो तरीका नाई होत ना ऊंची आवाज में बात करे के। हम जाती खाना बनाई दी थे, तोहे दोनों जनी ना बनाओ। चलो चुप रहो, लेकिन करकच ना करो, पूरा गांव भर इकट्ठा होकर देखे लागी। हे सुनो बड़की जिज्जी, हे सुनो, ज्यादा ना पालिश ना मारो, समझियो अम्मा के तू। जब मीठी मीठी चिपड़ी चिपड़ी बात के तने पालिश मार के, पालिश ना मारो। हाँ, आज जौन बात क्लियर होई जाए, तू चार दिन बनाई थकी जाबू, का घरहूँ करी बाहरहूँ करी, तो आज फैसला होई जाए। तू चुपाई मारे खड़ी रहो। देख लियो, देख लियो, ये हुआ अम्मा। देखती हूँ, घर में अगर झगड़ा शांत करा तो हम चिकनी चुपड़ी बात करी तो जा हम कुछ बोलबे नहीं करब, जा ही मारो मीटो तोहे लोग, हाँ, नहीं तो का करी। का हो रे दखिनाही, का भिना भिना, तना ई बुढ़ंची चकरती बन नटाई, फारती बकैया शांत रहे नहीं, कटैया निकल के बाहर आई जाए, बकर है, सुबेरे सुबेरे चौचियात रहती बुढ़ंची, मरियो नहीं जात की, मरवा आई जाए छुट्टी मिले। हाँ, बहुत जोर हुआई लागत है दादा, हे दखिनाही चाय पिया दे बहिनी, जात है तनी सुबह उठा 12 बजे तब खाना वाना बनी। हे ललका जिज्जी, हे अखिया खोला, पहिले अखिया देख ले, समनवा किए बा, तहार नौकर नाई लाग हई जानी, तो चाय पियाई। और ज्यादा हमसे तो बोला ना, ये बड़की जिज्जी और अम्मा खड़ी हैं, से बतियाई, हमसे ज्यादा तू चाय पानी मांगो ना। अरे अम्मा, अम्मा तू कब यहाँ आई? अरे चाय बनाई, खाना, अच्छा बिन खाना नहीं बना, चाय बनाई लाई अम्मा। तोहरे दुई जनी के हम बताई देत हई साफ साफ, ठीक बा? चुपाई मारी मार आपन आपन बैग उठाओ और जाओ यहाँ से घर से। हम ही बनाई खाई लेब, तोहरे लोग के भरोसे हम नाई रहब। तोहरे लोग के ही मन बढ़ गए बा, हम कुछ बोलबे नाई करब। हे लड़की, ये दखिनहिया, दोनों मिली आपन बैग उठा निकल जा हमरे घर से, भतारा काटी निकल। बस करो अम्मा, बस करो, जाने कब से तोहार सुनत है के मतलब ई नाई कि तू हमरे मूड़ी चढ़बू। अगर हमरे दुई जनी निकलब तो बड़की जिज्जियो निकलिहैं, ऐसे नाई कि खाली हमरे ही दुई जनी निकल जाइए, नाई निकलिहैं, जानू, सरासर गलती एनहू बाटे। का ओकर गलती बा रे? का ओकर गलती बा रे? भतारा काटी, का ओकर गलती बा? जुल्फैया, का गलती बा? उ भिनहिया उठिस 6 बजे, कुल गोबर पानी कइके अबहीं नहीं आवत बा, 10 बजे छुट्टी में तो नहाई धोई के जात रही खानो बनावे, हमें मिना करे ना। तोहरे दुई जनी बौराई गई, बहुत कुछ नहीं, मर्दे कमाई खाती हो, जाती हो, अपने मन के जाती बाजार करती, तहला का मन बढ़ी गया बा, सारा मन बढ़ी तहला के निकाल ले। ज्यादा मन बढ़ी गाँव ना, यक्का फोन करे देरी बा, वही लगे कूची जाबू, अब तोहरे दोनों जनी ज्यादा मोटाई कुल निकल जाई तहरे लोग का अब। हाँ तो अम्मा, हम कहाँ कहत है, हम कहाँ कहत है हम खाना नाई बनाई? सारी बात बड़की जीजी तो काम करते ही, इनसे ललका जीजी से कहा सबेरे खाना नाई बनाए सकते, संझक बनाओ, सबेरे हम बनाई देब। और ये कहा दोनों टाइम हम बनाए तो ई हमरे बस के बात नाई है। हे सुन हे दखिनही, हमसे खाना पानी नाई बनी जाई, बनाई खाना चाहे तू खाए चाहे धासी मरी जा, हमसे मतलब नाई बा। इतने हम भारी तो हम बांट के अलगे कइ दे बस। बस इहे बिना तो बौरान है तहरी लोग, इही बिना दोनों जनी बौरान है, और कौनो बात ही नहीं है। ये अलगे कइ दिया, अपन अपन चूल्हा लेके जौन जात ही ना, चूल्हा लेके बनाओ खाओ, यह तो चाहते हैं, लेकिन जब तक हमारे बेटा में नहीं चाहिए अलगे नहीं करब, मरो मिटो, जा अपने अपने नैहरे रहो, दलिद्दरन के बिटिया। हे देख ले अम्मा, देख ले, बाप पे तो चढ़ाओ ना, नैहर पे जानियो, ई दलिद्दर फलिद्दर जकरे चला हुई वही कहियो, हमें कहो भर ना, हमार जौन काम रहता हम कइ दीते, नहीं ललका जीजी के समझाओ, या नहीं तहार एको काम सुनती। हे अम्मा हे, रहाई दे दादा, शांत हो जा, नहीं कहूँ तहार तबियत खराब हुए, तो उहो एक बवाल। रहाई दे, हम जाती खाना बनाई दी थे दादा, शांत रहो। जा रे लड़की रखनी, तो हम दोनों सूत जा, हम खाना बनाए जा रहे, जितना तारे हथवा से करते, उतना हम गोड़े झटियल के कई देब। हाँ, जितना ट्राई रही तहे लोग घरों करत रहे, बाहरों करत रहे, आई गई तो निश्चिंत है, तो तहे लोग मार के हंगामा मचाए रहा थी खाना बनाए खातिर चार कवर। हाँ, तो जा बनाई, हमू नहीं बने जाती, हमू सोवे, धासी जाए के खाए चाहे ना खाए।